आज गाहकी वाहकी कतौ से नाहीं आवत है। वैसे रोज तो सरवा चार पैसा कमाई धमाई मिलत रहल खर्चा पानी के, लेकिन आज कतौ से मिला नाहीं। अब का बताई, अब सोचत है कि चली अपने सारे के परिदरवा के देवलिया में तनी टिक देई पान दइया, जौने उन्हाने छनछनाए और तुरंत आवे हमरे लगे और हम अगरबत्ती कपूर लेके दोहई माता, दोहई माता सारे के करे चालू कर दे और धड़धड़ाए के मार माले माल नोटे नोट मिले और धरत धरत सरवा उजे। परिदार लोग जानत है तैसे कुछ शंका दे दे तो बलबलाए के भागे लगे गल्ली गल्ली, वैसे सब दौड़ के आवे हमरे लगे। चली सरवा टिकी कहाँ कत्तो, आज धंधा वंधा नहीं होता साला, कहाँ से खर्च चली घरे का। चलत है सारे के टिकब, ले ले है माल अपने सथवाए। चलत है सारे के छुक्काली मंत्र हमरे पास जादूगढ़ बा, और सारे के टिकब धर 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 कुछ सारे अइहैं। ले भोसड़ा वाले अइबा करिहैं मादरचोद, कुछ सारे गहकी अइहैं। कुल फुकौना अइहैं दर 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 दर। कौन परिदरवा हमार त ढेर। साथ कौनो देखत उखत त नाही बान का कत्तो से, नहीं त भैया गोली चले लगी, गोजी डंडा चले लगी। कौनो देखात नाही, तब से हम टिक के भागब। अरे लपालप टिके सरवा, तब तक सबेर होत होत मार गहकी सरे ला ससुर टिक देले। और धीरे से देखी कौनो देखत त नाही है, और धीरे से नाई सरवा लेके दो तीन हो जाई। हैं? ई का है रे? ए पुजवा, पुजवा, ए पुजवा, ई कैसन बाहर धोखा है, ले का रे लटका के बैठल है? पुजवा, ए, ई का रे? पूजा, का भयल? ए, कहाँ गइला हो? अरे, यहाँ आवा ता। ई देख रे, का हो गइल, पुजवा? कहाँ गइला हो? तनी से देखा, एकर कजिन का हो गल पुजवा के। हे भगवान, का हो गल? ई तो कैसन बूढ़ी सूढ़ी आवत, हमार तो फटत हो अंदर से। अब का होई? हे भगवान, देख के डर लगत बा। ए, कहाँ गइला? तो सुन तो कनवा फूट गल का था? अरे, का हल्ला कइले हो? पेट का करे का भयल? का होए करे? हैं? दिन दुपहरिया खा खा भैंसिन गिना सुतत हईन। का होए करे? का लगा दे रे? का भयल? ना, मूड़ी जैसे करत है, ऐसा ना। ए, का भयल? यार। का भयल? के कहियो दुपहरिया तिजरिया कत्तो मत जाता, सवारी में सवारी दुपहरिया तिजरिया। अरे, दौड़ी। का भयल बताई तब ना हम जानब कि हमें का मालूम भूत प्रेत कैसन होला। भूत भइले हो, ऐसन करा ना। अब वो गीतवा जो उझावा हो, एक लेके चला। चला, सब ले आके। चला, चाची जो गीता चाची है, इन्होंने ये लेके चला, वो झाड़ झूड़ दिया, सही हो जाई। चला, उठावा तब। और सब ठीक कराला। चल। यार, लगा तो आज धंधा होई, हमार करेर माल मिली। ए चाची। का भैया? अरे, तै देखा हमरे मेहररुआ के कैसन बात फैला, फैला के बड़ा। ए, बैठ भाई, बैठ। ई देखा, ई एकरे का हो गया? ए चाची। का भैया? कैसे देखा? तै तू झाड़लू फूकलू, तै देखतू एकरे का भयल हो। कैसन मुड़ी ऐसे, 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 ऐसे बोलत ना, हम बोलावत है, कुछ बोलता है ना। तू का अच्छा बैठा झाड़ी। दोहाई दुर्गा माई, दोहाई दुर्गा माई, दोहाई माई, दोहाई माई, दोहाई माई, दोहाई माई। हे, दोहाई माई, दोहाई दुर्गा, दोहाई दुर्गा, दोहाई दुर्गा, दोहाई दुर्गा, दोहाई दुर्गा, ये दोहाई माई। झाड़ू। अरे, तो एकरे का भयल हो? अरे बाप रे, एकरे तो बरम हो भैया। आय? अरे, एकरे तो बरम हो। कहाँ से बरम आ गया? अरे बाप रे, ये तो बड़का बरम हो। कितना, कितना, कितना? अरे, वो अरे, तो सबसे तोहरे पास भयंकर। हो कि ना? अरे, बहुत मेहनत करे के पड़ी भाई। कहाँ खेते में मेहनत करे खोई के दुआरे? अरे भाई, कत्तो, अरे, इता आँख देखावा त इतना, इतना। ओकर भाई फाड़ देले रहनी, कहाँ गया? काजल लगा। अपने चेते थोड़ी हम बरमवा सरवाई के परेशान कइले हो। का, का खर्चा लगी बतावा, कैसे ठिकाई? अरे भैया, करेर गठरी लगी, ई केतना? बरम हो देखा। केतना लगी? करे के आराम देत है। एके जवन हो। पहले आराम देबू। हाँ, भारत से आराम। केथा बदे करे है? अब ये कुचिया से दो जब आराम हो जाई, आराम हो जाई, तब विश्वास करब, तब जौन कहबू तौन देब। हाथ गोड़ जोड़ दे। हाँ, बच्ची, रुक, अब हाथ दो कुची मारब दे, खराब हो जाई। ए, दोहाई काली माई, भगवती माई, डिब्बा बाजी, दोहाई शंकर बाबा। अरे, चल, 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 भाई, चल, चल। अरे, इतना कस के मारबू हमार मेहरारू करिया तोड़ देबू का? बच्ची अपने चेते नाही हो। तो के भूतवा के मारत है वो? और का, एकरे घर अरे, हम तो कहे हमारे मेहरारू के मारत बाबू भैया। ई बरमवा के लगत हो, एकरे नहीं लगत हो। और बच्ची देखा हम जो नहीं, देखी आराम भल कि ना? हाँ। ए, का हो? हाँ, आराम। कैसन तबीयत है हो? कहो हे ओझा दादी। का भैया? ये बताओ, अब तो ठिकाई गए। आप एकदम देखत रहा, पूछ सकल है अब। हाँ, अब पूछत बोली, है। का हो? कहीं के अरे, इनहु बैठल हन, भाइयो बैठल हन, का है? ई देखा, ई जौन झाड़ू का दाना होला बच्ची ना, हाँ। ई झाड़ू का दाना में एमा बरम का हो कि ऐसे कचरा बटोराला, गंदगी से ई बरमवा छोड़ के भाग जाई, भाग जाई। भाग जाई। अच्छा, सही करो। यही बदे जब तू का तो मारत है, मारत है। देवी माई आवनी ना। हाँ, हमरे ऊपर दुर्गा जी हलीन। अच्छा। अब ऐसा रहो बच्ची, देखो सामान बता देत है, लिख ला। बतावा। एक है खसी। अरे बाप रे। हाँ, ई बरम खसी मांगला, जब तक ओकर मूड़ी कच्च से काटा, अलग अलग हो जाए। अरे, तो बरम जौन हो, वो शैतानी रूप हो ना। ना, सबके तो सुनी ला कि दूसर चीज चाहाला। नहीं, बरम के खसी चाहाला। बरम पंडित होलन ना? हाँ, तो ना जान चाहाला। अच्छा, पंडितवई की। अच्छा, अच्छा। खसी ले लिया, अगरबत्ती वो जान के बदला जान लेलन। हाँ, जायफल ले लिया, लवंग ले लिया, थोड़ा सा चावल ले लिया, और 10,000 रुपया। अरे बाप रे, 10,000 तो बहुत बा। बरमवा खाई? अरे तो सामान ले आओ, फिर हमहू ले जब बैठावे बरमवा के। अच्छा, वहाँ जाब बनारस, तब वहाँ पैसा उतना लगी। चला, अच्छा, ठीक है। पैसा यहाँ तो समनिया हो जाता है। कैसे बरमवा के ले हम चली तब। हाँ, तब इनके फिर झारम ना, तो कुल मंतरिया उतार के ऐसा ना, हम जात है ला, कपड़ा उतार तो लिया के आया, हम चलत है ला, ठीक है? मंतरिया कुल ले ले, अगर पैसा ना देबा तो हम फिर चला, ठीक है, हम लिया के देब कुल। हाँ, हम छोड़ देते, याद रख लिया। हाँ। का कहो? चल बोल दे। छिटकाली मंतर, छिटकाली मंतर। सरवा दाई के भूत उतर के भगा साला। चला सरवा, 10,000 रुपया मिलल, माल मिलल, और खसी मिली, जियाऊ बड़ा होई, बेचब साले को 10-15 हजार का जाई, और धरा झाड़ू बिस्तर, और जाते सरवा ओकरे घर में फेंक टिकब। फिर छनछनाट के आई, माल है माल तबाह राजा, बाकी मिले चाहे हमरे ठेंगे से। चला लिया के जरा आराम तो हो गया। चला पिया बैठा। अब तो बतावा, इतना इतना खर्चा। बरमवा आयल कहाँ से? अब पता नहीं कहाँ से आयल, इतना इतना खर्चा लगत बा। अब का रुक, अपने आदमी के फोन लगाई, देखा ते लगा के देखा, भैया से मंगा ले पैसवा। चला ठीक हउआ, अब भैया का करिए, देबा करिए ना, जात हन देर में गार रगड़ा थन बेचारू कंपनी में। अच्छा, हम जात हई, हाँ, तू अपन तई से पैसा कौड़ी की जुगाड़ कर ले। चला, चला ठीक है, वो ठीक हो? हाँ। तनी ना फोन कर दे। घंटी तो जात बा, जब उठावा तब ना। हेलो, कहत रहली ना, पुजवा के बहुत तबीयत खराब बा, खेलत वेलत बा, हबुआत बाटे। हाँ, बहुत तबीयत खराब, पता नहीं कहाँ गई रहल है। उ कहत बरम बा, गल रहली गीतवा चाची जौन ना आई, जौन उझैनिया। अब उनका डिमांड बहुत ज्यादा बा, खर्चा मांगत बाइन, खसी मांगत बाइन, 10,000 रुपया मांगत, कैसो व्यवस्था करके दा, और नहीं तो मालूम है पगला के घर छोड़ के निकल जाई, कहली ना। अब बहुत भयंकर बरम बा ओकरे ऊपर। हाँ, चाहे जैसे, चाहे जहाँ से मत खा, पुआस करा, लेकिन 10,000 रुपया तुरंत भेजा। चला ठीक हउआ, हाँ, तू पुआस करा, कौनो दिक्कत ना हो, लेकिन भेज दा पैसा। चला भेजिया, कथन जाती लगावत है ला। का करिया, कथन कि भाई काला तनख्वाह मिलल है, 12,000 रुपया पौले हैं, उहा कहलन कि 10,000 हुआ भेज देत है ला। हम बोले खाया पुआस करा, लेकिन पहले द उधर बाड़ी लेके खा लेंगे, लेकिन अब जान तो भूत परेत है, केहू के ना होलन, ठीक है? ऐसा ना, चला कपड़ा उतार लो, चला। हम जाते कपड़ा उतारे, ठीक है? हम जाते कपड़ा उपड़ा उतार के हम आवत ही ला तुझे। औरत है, पैसवा लेके आवत नहीं है, समनियो नहीं ले आवत है। अब विचार करत हो ना, फिर जाई सारे को टिक दे, फिर छनछनाट के लेके आवत। अब चलत है सारे के टिकबई करब, फिर छनछनाट के अभुआत के बल बल लेके आवत, फिर चार झाड़ू देब। अब इधर परी सबके तोड़ब वही। चलत है टिकब सारे के फिर। चली सारे फिर टिकब, फिर छनछनाट के अइहें। ले ससुर, ले करे रे टिकब सारे के, ले सारे। इधर परी सब छपटिया के नंगा भागी सारे के। इधर यहाँ तो झाड़ू झाड़ू मारब बुजरो के। चाहे जे आई ससुर। का हो? अरे कहो रे। का चाची, का यहाँ करत हो? कुछ नहीं रे, का करत हो यहाँ? अरे तोरे हथवा में देखी, हथवा में का ले ले हो? अरे कुछ नहीं रे, यही कनिका खोसल जात रहे थे, ये ताना लागे है। अरे देखे तोरे हथवा में का ले ले हो? ये मत कुछ नहीं, अरे का? देखो। अरे का देखी रे? अरे देखो। अरे कुछ नहीं। हट। रुक ला। अरे बाबा रे। हे दादा। अरे हमरा घर में ये का भूत करत हो, सेंधुर ले ले यहाँ। हो? हे देखा, देखा, देवाल में टिकट हो, देखा। अरे बप्पा रे बप्पा, तो ई बतावा, भूत करे तू जौन भूत का, हमार ओ, हम नहीं टिकली हो, ई टिकला रहल, हम का करे टिकी? तो देखा फिर तो रे। हाँ? देखा, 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 ये से अरे बाप रे। अरे बाप रे बाप, हम नहीं टिकली हो, लगल रहा। तोहरे भूत का हमरे सब के घरे में परेशानी डाल। अरे देखा, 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 ठीक है, भूत करत हो। ए, भूत। अरे, ई लगल रहा, ले बप्पा, हमर फोटो बदनाम करत है, दे दादा। अरे, ना, ना। अरे, ना, ना, अरे, अरे, चुप। हैं? अरे, ये ठीक है। फिर हमें लगा था टिकली ना, तब हमार पेट पिरा। अब लगे हाँ, हाँ। गठरी खोल देना, बाप, फिर लगबू ऐसे, ऐसे दौड़े। अरे बाप रे बाप। सारा करबो, हम तो कहा ना, इनके पुलिस के हवाले कर दे। इनके पुलिस के हवाले है, अरे बाप रे बाप। मरन। बात है, खा यार, तू लेके टिकट रहा गया। हाँ, ले, ले, ले। हाथ के देवलिया पे देखो, ओ, देवलिया, हाथ पीट के। आवा, 10,000 रुपया ले ले जा, आवा, 10,000 रुपया लेबू। 10,000 रुपया के ना, आप भरा दे दे। खासी नहीं तो भेड़ो दे, बा, भेड़ो ले ले जा, खाइबू। चला, अब तो जानकारी हो गई। बहुत हरामजादी रहा। सही है। तो नहीं ना, वो तो कोनो अरे बाप रे।